कौनो देखात नाई है, न बड़का देखाता, न छोटका देखात, एक्कौ देखात नाई है। हमरे भूख लगा बा है, पता नाई आज एहन गैस गैस करे रहेन कि गैस चुकाब चुकाब, पता नाई, ये धुआं नाई देखात घरवा में, पतरवा में। एहन के चूल्हा नाई जलाए हैं, पता ही नाई चलत है, एहन कहाँ हैं, कहाँ नाई हैं। बतावा, हम बैठी है, जोहत है, टाइम होइ जाता है, 9 बजत खाना के, कि हाँ सोए के आज उठे नाई हैं। बड़की, ए बड़की, देखात नाई नी, कहाँ अब कहाँ का नाई। मम्मी? कहत है, हमरे भूख लगा बा है, टाइम होइगा, तू सभी सोया रहू का? खाना ओना गैसिया चुका बा है का, सुनत रहे? हाँ, अबहीं की सोई के उठे है जवन भाई, अबहीं की नहाए वहाए है, बार झारे तो खाना ओना न बने का? खाना वाना छोटकी बनाए, हमहीं बनावे खाना। अरे छोटकी तो कभौ चूल्हा बारे नाइन, गैस सुनताई चुका बा है। तो गैस चुका बा तो हमहू चूल्हा पर न बनउबे। हमारो आँख पिरात है धुआं पर, हमहू न बनउबे चूल्हा पर, हमारो न बनवा कई जाए, धुआं लागत है। तो बिना खाया सब रही? आ रहते कस नहीं बिना खाए, हम न बनउबे। जा तू ही बड़ सियान है, चूल्हा बार दे तू काहे न जा। हम न बारबे, छोटकी के बोलाओ, छोटकी चले के जौन बा चूल्हा आगी बारे और संगे लग सनाई बेलाई देबे, कई देबे, करवाई देबे, लेकिन हम चूल्हा पर न जाब बारे आगी, वही से बरवाउब। अब बता, छोटकी के मारी तू मरत हऊ कि जैसे बिना खाया तब रहबै। तो रातू कस नहीं, हम है भर ना रहबै, सबई रह जाई तो बिना खाए। सब अपन अपन इंतजाम करे रहत ही, अपन खाए बिना कुछ कुछ। ई मोदिया चाहे जवन चाहे तवन करवावे। गैस भर हाँ, मोदी दादा जवन चाहे तवन करवावे। जाए छोटकी बोलाई के जा, तू ना छोटकी बोलावा, हम खाना ना बनउबे। ये सुनते ही नहीं है। छोटकी, ए छोटका। का हो मम्मी? का भवा, तू वो बड़का आए रहन गइन है, खाना वाना आगी नाही बरावा है। अरे का आज? कहाँ आगी बरा बा? आगी हम बारी त का भव जान देखे हम तो आगी बारत। ई ना तो बने न का खाई ओई के? अरे गज्जा कैसे लियावा? गैसे बनब, गैसे देखत है मोदी का करत हन। आ? हम ना बनाब, गैसे बनाब हम खाना। हम चूल्हा नहीं बनाई। चूल्हवा पे बनाई ले, का दू चार दिना के जाने मोदी देबै करे। मम्मी, हम चूल्हा आगी कभो बारे नहीं है तो कैसे बारी? चला हम बताई दे लमुआ से ना। हम ना बारब जा। बतावत है, ये देखा सरसौटा लइ ले, और सरसई जो लकड़ी होत है, इसे मोर के, और काड़ी लगा के इसे चूल्हा में लगाए जे, ऊपरी खड़ी कई दे, कस रे सरवा भात दाल हम चूल्हा। मम्मी कैसे बनाए है, चूल्हा बनाए रहे है, कैसे बनाओ? जाओ दीदी के कह दो नहीं बनावे। अरे आए रहन बोलाए रे तार दीदी, आए रहन कहि गइन कि हम खाए चाहे के ना बनाओ, हम बने के ना खियाओ, हम बताई सो सफा। उ छोटकी जब बनाए, बनावे दीदी। कहत हन जब छोटकी बनाए तो हम पाछे से सनाई बेलाई देबै। बड़ी चालाक है अपना। कहत हन हम बने खियाई, गैसे बने खियाई, अब चूल्हो बने खियाई। चली धुआं में आँख फोड़ी अपन। हम ना बनाब खाना वाना, खाए के चाहे मत खाए, तो यहाँ से एक एक सब रोटी खात हैं। हम जात हई। मतलब चली हम बनाई, एक्कन बनब का, मोदी जवन चाहे तवन करवावे, चाहे खिवावे, चाहे मुआवावे भूख के मारी, तब त लहगर कई देहन मोदी। दुलही, छोटका। का मम्मी? अरे बड़की, खाना छूट गया, अब जब नाही बनवत है, कम कम तू ही चला चूल्हवा बार। अच्छा, चूल्हवा पे आगी ना बरे, हाँ? और ना बनाई दीदी? नाही, कहत हन कि हमार खाना छूट गया, अब जब से छोटका आई हैं, हम खाना चूल्हा पे ना बनब, जाई आपन बनवाई। अब चली हम ही चूल्हा पे खाना बनाई, आँख फोड़ी आपन, केहू 10 रोटी खाए, केहू पाँच रोटी खाए, केहू 15 रोटी खाए, रोटी खाए, केहू 20 रोटी खाए, हम कितना रोटी पात है, अब चलती भात डाल के रख देबे, चटनी भात खात जाए आपन। अब तू बनौबे करबू हमसे खाना, धुआं हमारा लगबौबे करबू हमरे आँखी में, आँख हमार फूट जाए, आन्हर हो जाए, तब के देखाए रास्ता? तू तो बुढ़ाई है, तू तो डंडी लेके चलबू तो रास्ता के देखाए हमके? जा से बनावत है। इहे मोदिया देखा कहत रहा, सबके लहगर करेस न, लहगर मोदिया करेस कि चला अच्छा, का बोलत है कि गैस देई और फ्री में देई, तब तो कुल जनी आदी होइ गइन, आदी होइ गइन गैसे के। यह समय देखा रोवे के भवा, दुख सहाय के भवा, गैस मिलता ही नहीं सिलेंडर। अब यहाँ रोवे के भवा बा, अब खाना बिना सब पटपटाए। अब पतोह ताना मेहना सासू ससुरे के बता, इतना ताड़ना, इतना झटकार, इतना पटकार मारत हइन। हमारा सरवा तनी गर्ज बा है। हम अब का करी, चलत है चुप मार के ओलरे, अब वहाँ देखी ते सभी का करत हन, जाबन करी, गई न जन चूल्हा फूँके, देखा का करत हन। बड़की, ए बड़का। का मम्मी? ओनही कहाँ गई है ना चूल्हा फूँके जानू? जा देखा रच के लहवाए हवाल नाही बन पावत है, छूट गया बा। कम से कम लमवा से बैठ के बतावा, देखा नहीं तो का कुल जनी वैसे ही रह जाबू। देखा कई दिना वैसे ही रहत हो। ई कहानिया झूठ थोड़ो बा है कि पेटवा दुख करे, अंगिया सुख करे। चला ठीक बा, तब कहत हऊ तो जब कहे है न बनवे के। हाँ, गइन है, झरझरात, पटपटात, बरबरात गइन है, जा देखा छे तू। चला ठीक बा, तब जात है जवन भाई। जा, चली, हम दवाई सवाई खाई ले। का बने? जा, गई है, कुल चूल्हवा के रखा नाही न का? तब तो जैसे किचन में सब रखा बा, चूल्हा कवन चीज बनेगा बाबू, वो भी तब कहबू कि ई चीज बनाई दीन अपने मन के, तब का करबै? अरे दाल चावल खाई गई बा, छीमी कल पापा लया आई रहेन, टमाटर 2 किलो रखा, छीमी रखा बा, पालकी रखा बा, आलू घरे बा, अब का बोलत फूल पतैया गोभी रखा बा, फूल गोभी ओ कल लेत आए रहेन दुई फूल ले। हाँ? चला ठीक बा, तब जात है। कटहर बाहर आ दो संझा बने। चल अच्छा रहा तो कटहर संझा के बने। तब कटहर संझा बने, अब जा जो भुजिया चाहे बनाए, जवन बनवाए खोए, जवन इतना घर में बा, तोरे सब मर्जी के बात बा, तो पहले चावल वाल डालत रह, देखा का करता, उ गरमाए, सुनू, हाँ। उ गरमाए गए, कहा तक न चटनी भात खियाऊ, जा देखा पहले। चटनी भात क्यों खाए? हाँ, जा देखा कटहर आज संझा बने। चला ठीक बा, तब दाल चावल बनवाई दे, रोटी अच्छा, बनवाई दे। चाहे नमूना बनवाए दो, छिमिया बना। चला ठीक बा, जाते हैं। चली बारी चूल्हा, ए बूढ़ा हमके आज ना आँख फोड़ही, फोड़ही हमार। गैसे पे लत लग गा बा खाना बनवाई के, आदत पड़ गई बा है। अब कैसे चूल्हा बनाई? अब आगी पता नहीं बरे कि ना बरे, दिमाग खराब हो जाता है। सब रोज का खाना नहीं खाते, इनका झउआ खाते। का बरबरात हऊ छोटका? का दीदी, खाना का मैं कैसे बनाई? गैस खत्म हो गया बा है, गैस महंगा हो गया बाटे। तो कहे ना तो बूढ़ा एक बारी हमहू से कहे ना, हम तो कहा, हम कहा ना बनउबे, गैस भराबू तबई बनउबे। अब मोदी जी गैसो सुनत ही बंद कर दे, ना मिलत है। तो एके ई पियरा से आगी का तो बरात है। तब कैसे बरात? हम आगी कबहूँ बारे का? नैहर में कबहूँ था खाना बनाए ना है चूल्हा पे। सरसौटा ले आओ पहिले। अब तू कैसन मटर लेके आई हऊ? मटर लेके आई है, नमोना कहीं ना बनवे के। हम नमोना ना बनउबे, बा खिवाओ सबके नमोना। बूढ़ा तो कहीं नहीं है। बूढ़ा खिवाओ बा, बहुत नमोना खाती हैं, उनका जीभ ज्यादा लुप लुप करत है। बनाऊ था, भात बनाई दे, डाल दे था, ये चटनी जाई चक्कू ले आई, एके चीरे भी दे ने। एको मत काटना, भात चटनी बनाऊ, खियाऊ बूढ़ा से। भरा गिया बारू? बारत हई, जब बरे तब ना। बरतो तो बाहर, कहूँ आगी जब बारे तब न जाना कैसे आगी बरत सलाई बरबू, तब ओके बरे कि औसे बरे सलैया लेहे आऊ? सलाई मारा, एक सलाई खत्म होइ गवा, बारत बारत। जब तोहरे सहूरे नाही दूसरा सलाई ले गए, हवा लेके आवा। हला मटर, हला चला नकोल के नमूना बनाई दे। हम एको न बनाब, रखा हरिया जाई। आई हो न लइके बड़ा निमोना। कैसन छोटका झरझरात हवे इतना कस किने? अब दीदी के बनाए ना रहे था चूल्हा खाना तो झरझराए ना। तब जानत हऊ, अच्छा मोदी जब गैस महंगवाई देहे हैं, सोना चांदी कुल महंगवाई देहे हैं, हर एक चीज महंगवाई देहे हैं नी, तब कैसे तब खाना ना बने चूल्हा पर? तो हम कबहू नहीं बनाए दीदी, कैसे बनाए? तू ही बतावा। अच्छा, तू ना बनाए रहो, कैसे बनाबू? अब हमार खनवा छूट गया बा, हमार आँख पिराता ना, हम तो बनाई दे, आवा कहा चली संगे करवाई ले, अब तू झरझरात बरबरात हऊ, तब अम्मा खाना ना खाई, बिना खाए रही। बिना खाए रहती ना, गैस भरावे तो बनाई खाना। चला तब देखा रचवारा गैसिया बचा होए, तब गैसिया ही बनाई दे। गैसिया हो रे चुनावा? हाँ, रचवारा चुका नाई रहा, तबे बंद भवा रहा। चलिए, अच्छा देखी, इंडक्शन बार लाइनिया पता नहीं बा कि नहीं। लाइन बा है। चला तब देखी, अब भात चुरा तक भात चुर गए, वहाँ देखी कुछ बनाई देई। चला तब नमूना ले चला, उही छिमिया उही नकोल के बनाई देई। चला ले चला देखी बा कैसी रचना। चला तब इंडक्शन पर उही बन जाई और गैस जवन बा देखा रचवारा होए तो गैसियो पे बनाई दे, आखिर बिना खाए रह जाए। चला देखी अच्छा। और नन्नन का देलऊ है नी, का खाई ही? खाई ही ऐसे अपन, और का खाई ही? चल आओ चली। गेहूं चाउर चबाई कच्चा ही। चलत हई। चली देखी गैस बारी। दीदी कहिन गैस बा है, मसाला वसाला पीस के रख दीहिन और निमोनो पीस दीहिन, आलूओ काट दे हैं। अब देखी गैस बा कि नाही बारी। अरे बहिनी, तो गैसिया ना हो, दीदी कहिन गैस बा है। का छुटकारा करत बा? कहाँ दीदी गैसिया हो, तो कहूँ गैस बा है। अरे हाँ बहिनी, सझवा के बा, मजे के गैस रहा, चूल्हा रहा, सब्जी खाना बने, रोटी पोए, तब हम बुताए के तब गई रहे। देखा आज के कहाँ बरत, देखत हऊ, देखत हऊ। बनता? देखा, खुलत नाही बा है। कहाँ खुला बाटे बहिनी, गैसिया उड़ी के, क्या कहता हूँ? उड़ गई हो, जाने बुढ़िया रतिया काहे के खोल दो था, कह दियो वही। नाही हो दीदी, मम्मी ऐसे नाही है, बहुत कंजूस है, पैसा खर्च होता, गैस ना महंगा बाटे। ये जाना जान के जो रचवारा रहबो किया खोल दे वही। नाही। चूल्हा फूकी ही, जंतु नाही गैस महंगा हो गया, पैसा ना करी मम्मी। अरे कह सकत ही, जंतु नाही होई कर। हाँ, तो कहू सकत हुई, के जानता बूढ़ा के हाल। कह सकत ही। अब का करी, कैसे बनाई खाना, हम बनाउब ना। मोदी चाहे जवन कह सकत है, गैया जवन बा गैस दई दई, लहगर कई दिहे ना फ्री में। हाँ, हमने की मोदिया जी लहगर करे हैं। हाँ, नहीं गैस पे खाना जवन बा चूल्हा पे ना बनतई। पहले तो गैस फ्री में बाटेन है, अब गैस ही बंद कई दे हैं, कैसे खाना बनाई हम सब? अब चूल्हा पे जाए के मन ही नहीं कहता, कैसे कैसे अब भात चूरा है, चला बूढ़ा से कहे, खाई ही चटनी भात ही ना खाई ही, मतलब हमसे सब खाए मत, चाहे मत खाए, पानी ले ली, अपन सरकाए जाई, पानी पिए जाई, खाए जाई। हाँ, अब चूल्हा पे हम सब कैसे खाना ना बना सकबे, ना हम, अब तोहे बनवे को जाए, अपन बनाई के खा। हाँ, गहना महंगा करे, हमने संतोष कर लिया, अब गैसे बिना कैसे संतोष करी, गैसे बिना कैसे चले? पेटो ना भरे, उहो ना चले। तो लाइनी भी का चली, लाइनी भी, लाइनियो कट गई। लाइनो कट गई। लाइनो कट गई। अब का होई? का बतावे, तो जीव भी आई गया बाटे ई मोदी जी से। चला बुढ़िया कह दे, अपन ऐसे भूखे रहे। चला देखी का कहत बूढ़ा। पीस के देवा दे, अपन खा के पानी में पी ले। हाँ। चल, चला। चला हम चलती। मम्मी हो। का? गैस खत्म हो गया, हम खाना ना बनाए, चूल्हा नहीं बरता है। भात बना दिया जा, चटनी भात चला खा ले। बड़की नहीं बनाई? बड़की का बनाए? बड़की बनावत इनका कबो खाना? किसन बोलत हऊ? का मम्मी? भात चुरी के बाबा है। अरे सुखा ही खवाए। अब चटनी पीस दे, खाई ले। हाँ, चटनी खा ला, नीमक तेल ले ला, भात ले ला। माना आगी नाही बरा, कैसा भात सुखा ही चुरा। कैसा कैसा भात चुरी के बाबा है, कहा तो चटनी पीस दे, उस खाई ले तू। वो कैसे चुरा है? मार धुआं मारी आँखें में लगत रहा। जाई देखी छा गैसिया के हम है। गैसे पर, गैसो जवन बा है, चुका बा है, उहौ नाही छोटका जलावत है, उहौ नाही जलाता है। और लाइनी पे कहा बनाई थे इंडक्शन पर, उहौ लाइन कट गया बा, तो करी का हम? उहाँ गए जवन बा छोटका कहा, कैसे कैसे चावल नावा चुरा, और कहा था छोटका हम बनाउब ना, चाहे जवन मसाला पीस दिया और निमोना पीस दिया, कुल हर एक चीज कर दिया, और लाइन नाही बा है, नहीं गैस ही बा, कैसे बने? जब विपत आवत चारों ओरी से आवत है। वहाँ लाइनो नहीं बाटे, इंडक्शन पे कैसे बनवा? गैसो खत्म हो गया बा, चूल्हा पे आगी बरे जनबे नहीं करी, कैसे बनाई? जा तब तू ही जा, तू बनाई दे तू। अब जब हइयन बात बनाओ का जाए। अरे चूल्हा पे बनाई दे तू। देखा इनके सबके लाज बा है। अरे, लाज का बा है? एक दिना बनाई खिया दे पतोहियन के। बना के पतोहियन के बनाई खिया, दू दू जनी रहन चूल्हा पे नाहीं, ताक मने इतना ऊपरी लकड़ी पे बनवत खियावत रहन। जाई देखी पहले गैस एकदम चुकी बा कि यहने देख देख खियावत है, पता ही नहीं इनके चलत है। दीदी, जा तू जाऊ। एक दिन बूढ़ा खाना नहीं बना सकतीन। देखो, एक दिन बनवाई परा था छनछना। नैहरे में हमने मम्मी हरन बने बने खियावत रहीन त नाही, यहाँ एक दिन बूढ़ा ना खिया सकी। छनछनात है, जाई अपन देखे हुई, जाई अपन गैस भरवावे, खाए चाहे जी। चला चली, चाहे तो खाई चाहे मत खाई। जाई देखी गैसिया एहने दुनो बनवत नाही बाही। आ बतावा तू कहाँ चला गया, हम बिना खाया बतावा ऐसे ही हम रही। आ तू कहाँ चला गया, कब अउबा? मोदी जवन चाहे तवन करवावे। पतोह बतावा खाना ही नाई बनवत है, ना आगे नाई भारत बहिन। आ तू कहाँ गवा रहे? आ बतावा तू हइये नाई है, कैसे खाना पानी मिले हमें? केहू बनौतई नाई, ना आगी बरतई नाई है, हम बतावा भूख मारी मरत बाही। बतावा भैया, मोदी का करवैया बाएन, सोना चांदी त कुल ई चीज करे रहे, महंगाई देहेन। तब हम चला आई बोले, सन्नी मारे रहे, चला भाई, जवन मोदी करत हन, करत हन। मोदी गैसो बतावा नाई देत है, चूल्हा पे अब पतोहू आगे नाई बारत भाई। अब बतावा, तू कब अउबा? आ? कब अउबा, कब खाना बनाई? बतावा मोदी, बतावा ना, हम यहाँ दिन भर ऐसे लटकी रहबै तोके धई के। कब देबा गैस?